आए दिन मलिंगा का आतंक बहुत ही ज्यादा बढ़ता जा रहा है। आए दिन इस 10 तारीख को अभी 10 मर्डर कर दिया। देखते हैं इस मलिंगा का आतंक कौन खत्म कर पाता है। बने रहिएगा इस हमारे चड्ढी लाल न्यूज पे। का हो ढकेलू प्रसाद, हम का सुनता ही, मलिंगवा बहुत बड़ा रंगदार बने चाहत बा। हाँ सरकार, रंगदार बनता है वो बहुत बड़ा। अरे सरकार, सुनत ही केहू के ना मारे पावत है, अपने आदमीवन के मार देता है। इतना बड़ा रईस होइ गया है वो, अपने आदमी मार डालत बा। और का? हमसे बड़ा रंगदार कबो ना बन पाए। काहे खांसे लागा मालिक? अरे, कुछ ना, दम के मरीज है, तोका पता होइ चाहिए। अच्छा, दम के मरीज है? हाँ। हम ना जानत रहे अबले। अब जान ले, लेकिन हम दम के मरीज है। हाँ मालिक, लेकिन तुहूँ से बड़ा रंगदार बनता है वो। जा, ओकरे आदमी को पकड़ के लावा। जात ही मालिक। फाइटर। हाँ सरदार। मारे वारे में तू डरा ना करा करा। ठीक है। ठीक है? ठीक है। गोली अगर हियाँ लागा, हाँ। निशाना लगावा, हाँ। लागा हियाँ, हाँ। हथरी सथरी सब फाट गया है। ठीक है। हाँ, एका जान लिया, केहू ना डरावा करा, जैसे। ठीक है सरदार। ठीक है सरदार। ये सब तोका निशाना लखावत रहे। इसे सेम टू सेम निशाना तुहूँ के लगावे के बा। ठीक है सरदार। और मलिंगा, हाँ। उनका देख लीन जाए। ठीक है। उनका तुहीं जाए के मारा, ठीक है? ठीक है, उनके छाती में गोली मारब। हाँ। हाँ। सही कहा था, ओकरे छाती में गोली मारा। हाँ, ऊपर कम, नीचे ज्यादा मारा। ओकर 6 करोड़ के नुकसान करे के बाटे। उ पटारे से पंगा लइ चुका बाटे। मलिंगा अपने आप के बहुत बड़ा बाहुबली समझत है। सबसे बड़ा बाहुबली तो हम ही, पूरे सुल्तानपुर जिला के बाहुबली यही हम। सुल्तानपुर में बस एक्के नाम चले, पटारे दादा, और केहू के ना नाम चले यहाँ। मलिंगा, मलिंगा से दुनिया से उठाए देबे, उनका जहन्नुम में न पहुँचाए दिन बताया। खटर, खटर, ए खटरवा, खटरवा, ए खटरवा, खटरवा, ए खटर, खटरवा, ए कहाँ चला गए रे खटरवा तै? ए सारे मलिंगवा डर के मारा भाग गए का, ना देखाता है। ए मलिंगवा डरा के खटर हो गया है। चल उधर, उधर। बहुत एक्टिंग करते रहे हम ना। आवा बतावत ही, आवा, आवा चढ़ावत ही, आवा। आ चढ़ावत ही, आ। हाँ। चल। ला सरकार, खैटरवा तोरे कदमों में लग गिरा दे। मलिंगा तोसे बहुत खुश था, घर्राऊ। सुने था अंडरवियर फाट गया। बिहान तू एक ही हमसे गिफ्ट में अंडरवियर ले लिहा। हाँ सरकार, फाट तो रहे थे अंडरवियर में। ठीक है, बिहान ले लिहा। खड़ा हो रे ते। तोका उ पटरवा दादा काव काव दे देते, जो इतना खुश रह देते हन। मलिंगा तू बहुत गलत करता है, हिंगा लाख हमका बहुत पछतावा। तोरे मग चोकोबार खेक मानू। जितना पूछते उतना बताऊंगा, ढेर ज्ञान ना दे। बताओ। जौन घोड़ा के चना बचत है, एक आध पौआ काम कर देथिन खाता है, और दुई दाना पानी दे देथिन पिए ताई दिन भर में। सरवा, ते खाना वाना खाए के बाद हगे मुते कहाँ जाती रे? बताओ। सरकार, तीन दान दिन भर में लैट्रिन खोल देते हैं, भागे जाई थे। सरकार, लैट्रिन वैट्रिन कहाँ पूछता, खाबा का? Shut up, you are कमीना नॉनसेंस। तोको पता ना ना, लैट्रिन वैट्रिन हम ही कब्जा करब। वही में रहे है। सरवा तोरे कबो दिमाग उमाग होई ना, जोन झड़ी उड़ी में जाते हगे, मच्छर चन नोचत रहते हैं चुतरा में, उमे लैट्रिन में एसी उसी लाग रहे, वही में जाए हगे मच्छर चन, उमा हम रहब ना, तोरे से खाली सोचत ही कुछ। अच्छा मालिक, हम ना जानते। अब जाना लेकिन, जौन उसे पूछत ही, और कुछ बोले ना बीच में, केहू जने। का रे ते चुनिया इसको सला खाता है, ओकरे बारे में कहाँ रहत, जाना थी कुछ? जाने तो वही नारे किनारे रहत है, हमका छोड़ दे। तोका छोड़ब ना, तोका एस तोड़ देब पटरवा, तोका कबो जोड़ ना पाए। घेर्राऊ और घसीटा, एका तोड़ मसाज के देखे। सारे, तोका दुइ जने हम 3.5 रुपया देके महीने पछतात ही। ओके मसाज करे मतलब ओकर हाथ गोड़ तोड़ दबा। ते हट रे, हट। खड़ा हो रे। अरे सरकार, ई का कइ देहा? अगर पटरवा जान जाए ना, दौड़ा गाड़ी में गोली मारे अपने सबके। दौड़ा गाड़ी में गोली मारे? ओकरे कट्टा उट्टा है का रे? अरे सरकार, ओकरे पास कट्टा ना होवे, चड्ढा है बड़ा बड़ा। अरे सरकार, ओकरे मौसी के नारियल पानी पियाऊं, वही चड्ढा में भर भर मारत है। का कहत रे? चड्ढा में भर के मारत है? हाँ सरकार, उ चड्ढा में भर के मारत है। का कहत रे? चड्ढा में सही में भर के गोली मारत है? हाँ, हाँ, तोका ना पता है, चड्ढा में भर के गोली मारत है। खड़ा हो। अरे यार, का बताई, हमका ना पता रहा, चड्ढा में भर के गोली इतना खतरनाक होए मौसे। इतना बड़ा बाट्या, तोका के गुंडा बनाए दिस है। कतहूँ ओकरे चड्ढा के नाम सुन ले तो पैंटे में आई की, कतहूँ ओकरे पैंटे के नाम सुन लेते तो हग मरते हमें लागत है लोरे में तू। जा देख रहा हो, जो लग रहा हो जा। अरे, आज का हो रे फिर? अरे, जान तो हमारे जान गटई तक अटक गया है और तुम्हारे यहाँ कहाँ? अरे, हम डेराई गए, डेराऊ, अब का करी हम? जौन होए के रहन होई गे सरकार, ठीक है, आप जौन होए हम देख लेबे। का सरकार, का गुण गिर का? का गुण ना, सारे माँ जान पड़ गया तो क्या और मजाक का सुझा है? का होए घेर्राऊ अब? जौन होए के रहन होई गया, एक समय रहन हम सुल्तानपुर के किंग रहे हैं, ठीक है, आपे चेला भेज दे, जौन लड़े खुआवे लड़ ले, बाटी। जा अबे तो लइके आओ, ओका बुलाए दे। ठीक है सरकार, बैठा, कूल हुआ, ठंडा हुआ, जौन होए हम देख लेबे। सब तोरे जिम्मा है घेर्राऊ। ठीक है। घेर्राऊ, ओका लइके ठिकाने लगाइ के आवला हाथ। देखेन तू एकदम खूंखार बाटे, जैसे नेनुआ है बटोर दी के। एका लतवा नीचे करा, तोरे गुंडई उंडई करे कोनो मतलब आए ना है। एका यहीं पर रहा दे, चला एका अड्डा चेंज कर दे, ऊपर वाले देखा ता जौन देखिए, चला तू गुंडई करे चलता, देखा बचत है कि ना, मर जाबा वहीं। चला घेर्राऊ। सड़ जाबा पता लागे, किरौना पड़ी है एक बीटक तोरे पेटवा में। अरे राम, वो बड़ा ऊंचे सार बनवा दे बा। कौन आ रे? माखन चोर, बांसुरी वाला साला बोलवाए रहन हमका। देख रे सरवा, हमका गरियावत बा। गरियावत ना ना, माखन चोर बांसुरी वाला कहत बा। अच्छा। आएगा फटाक से दोनों मिला। अरे, अरे, सरवा फायर करत बा। बंदूकिया ला, फायर कर। अरे बंदूकिया तू ली ना, ले, फायर कर, फायर कर, फायर कर। जा रे आशीषवा, मार के आओ ओका। अरे, ओका मार गिरा दीस का? अरे, तू अन्हरान हा, देखात ना, बहरी बहरी भरे भेजबे, तो सारे मार न खइहें, और का करिहें? हाँ, हाँ, मलिंगा से पंगा, मार कई देम नंगा, बहरी भरे के नाय ना, बैर खाए के पैदा भा है। देखता हा, उ बैर खाए के पैदा होबा। अबे तुहूँ के भेज दे, तुहूँ ऐसे गिर के चला उबिया। अरे दुई गोड़िया के दूध पी के आया, तुहिन जा देखा था सारे कट्टा उट्टा लीना है, पीछे लगा के दाग देंगे साला पूरा बेमफोड़ हो जाए। जा, तू खतम हा, तोका इतना दिन से पाले ही, लानत है तोरे ऊपर। अरे तू तो जियत हा, दुई गोड़िया के दूध एक घी जौन खात हा बराबर, तू जा मार के आवा जानी। जात ही हम, जा। देखा भाई कैसे मारी थे। अरे राम हो, एकरे माइक को चोको बार के मारू साहब, दुई गोड़िया दूध पी के आ रहा का? अरे राम हो। जा सरकार, तू दूध ना मूत पी के पैदा भरे, हमका देखा। पटारे। तोहार खैर नाहीं ना, तू हमरे सरकार का मारे रहा ना, सरकार बंदूकिया दे तो। लो। विवेक। हाँ सरकार। लहास सब इकट्ठा करा। चला, करा कहीं। एक मिला अपने ग्रुप क मरिया। खैर ठीक है, अफसोस ज्यादा ना बा। ई तो खतरा खेल हमारा तो काम आटे, बाकी एक ठे हमारी कौनो दिक्कत नाहीं ना। कौनो दिक्कत नाहीं ना, आवा। जा सार, इहो हमरे के में एक ठी रहन, पनहगा ससुर मर गए, कितना सारे कनारे जूस पियाए रहे हैं। जा, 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 जा। सुल्तानपुर में सिर्फ हमरे नाम चले, पटारे दादा, पटारे दादा, पटारे दादा।